का करी मोबाइलवा? पढ़ब वही। पता है इनका। क्लास चले। कब से ऑनलाइन अब क्लास ले लाग्या तू? अब यह ले ली मोबाइल बस का, आज ले ले तो कल है शुरू कर दे। कथक दुकान करब्या? अरे ये कपड़ा उपड़ा खोलब दुकान और का करबे? और कुछ पैसा हमका चाहिए। तो हम नौकरी कई की आज बैठा ही। हाँ, कमान है 2-4 करोड़ रुपये, चुके ना वो रुपये। हम नौकरी जान ला करे ना पाए, एह बिना बैठे। यह सार है के है। अबे का ना समकिया पाया तू? समकियावत तो वही भैया, एक काम करत, एक तनिक 10 मिनट बैठ जात। 10 मिनट का तोका सहरावे ना करत कौनो चीज। अब कहत ही, एक साल होइ गयो जानत हो तोका आए। हाँ। कौनो काम धाम और दूसर करबे, हेरबे कि यहीं बैठा रहबे चुपाई मारे? मतलब जिंदगी जब है अटक के मरबे करी। का रुपये चुके न का बे, शादी बियाह करे के है बेटवा का। कितना धइले है यहाँ कमाए के रुपया? ते दुइ जने कतो बाहर निकर जाए, कतो एनहू जाए हेरे काम धंधा। हम कहत ही दुइ जने कमाइयो, उनका सब एक जिंदगी कमा गया, तोहका बे करे गया, पहली बात लड़के बच्चे तो हाय हैं। अब बहिने बुढ़ाए ना आए गया है बहिने से। तो सोचा था बस ये खेती बाड़ी करके बिताई लेब अब। चला देखब कौनो का जनी कहाँ जाई अब हम, अब परदेस जाई फिर एकर मतलब आ। अरे परदेस जा नहीं, यहीं बहुत काम है। चलो ठीक है। अब बहिने हिम्मत तोड़ दे यहाँ। इनका सब एक बस पैसा से मतलब है, हैं? बेटवा यहाँ वो घूमे, वो ऐश करें, उनका न कह पाइए, हम ही कबे इतना दिन बाहर जौन आटे कमाने, हैं? जब रिटायरो होई के आ गया, तबो ससुर जौन आटे एकदम डंडा परा रहत है, एस करा, ओस करा। ठीक है। एक एक मनई यहाँ कहा थे ना, रिटायर होई के आया है, कुछ जिन करा बैठा, हैं? भाई, ये का करता है? हे, ये आलू एक जंगरवा रहा, आवा बैठा। चलो। और ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ऐसे बैठी रहत, कहे जाए भैया से रह के बतलानी आई, बैठे आवा, बैठे आवा। डूब लिया आवा, जाता है। बैठा, बैठा। हमहू काल से हमहू आए ना पाए। हाँ, गए ना तो हमार जीव लाग रहा है, हम कहे जाए गए। काल संझवा गई है, आलू खोद के आए हैं। अच्छा। तब ये पारा रहा, हम कहे तनी के जरिए काट दे, बाल उठे। परी बा कुछ? हाँ, है, आलू ये भले है। चला, ठीक है, खाए के तो हो जात है। और का करता है? और का बताई, आज जिंदगी में जान ल्या, कहे यहाँ मनई क जिंदगी कौनो जिंदगी ना है न मनसेधू के। उनके अगर मेहरारू ढंग से न रही ना, तो व्यर्थ है जीवन। का भाग तारू होए के मतलब ई या, हाँ। मान ले हम रिटायर होई के आइ गे, हाँ, हाँ? बहुत कमाने का। तो अब कहत यहाँ कि कतो काम धंधा हेर ल्या, बैठे गुजारा न होए। दो दो ठे साढ़े सठ बेटवा, हाँ। का करबे? अब ई टगारा करबे? अब भाई, अब उनके सब एक मतलब इहे है। हाँ, और हियाँ कौन कंपनी कारखाना चलता है, देश में तो इहे बा। कहत ही काकी, हम रिटायर भए, तबो हम साहेब को मतलब कहे, हम कहे, "साहब, कुछ दिन और जौन आटे, साल 2 साल जौन आटे," कहेन, "देखो, अगर ये चलावत रहे, आँखी से कम जौन आटे रात की दिखाए।" तो ऐसे कहेन, "देखो, एक्सीडेंट हो जाएगा।" तो भाई, अब जब उकर उठा, तब हम का करबे करी? का करे, हाँ, हैं? हाँ। ते अब ये सब कहत हाँ, दुई जने यहाँ, इनका खर्चा प खर्चा, खर्चा प खर्चा। अबे एक जने जौन टे 2-3 महीना पहिले 1 लाख रुपया लइ गए। कहेन कतो हम नौकरी त लिया यही। हाँ? लइ गए, वो रुपया सब बराबर कर चलाएन। कहेन उ तो पैसवा लइके का जानी कहाँ चला गवा। हाँ? तू का करे जब ना जानता है कि के कैसे या केहू कह देत ऐसे पैसा लाके दे देवे, ऊपर धरा है। नहीं भैया, ओकर जाना सुना मनई दे, ओस मनई का जानी देहेन कि अपने उड़ाए खाए के चला है। भगवान जाने, लेकिन जब भी हमहू है बार बार पूछे, तो इनका जौन बाटी एक जनी, वो कहत यहाँ, "तू अब हमरे बेटवा की जिंदगी बर्बाद हो जाए, हमरे बेटवा की जिंदगी बर्बाद हो जाए।" मतलब मारी जब भी दे ना दी रुपया, तब भी हमरे गटई के लगाए रहने सबे। हमहू कहे, "ले लइ जा, तोहरे सबे काम आए, बची रहे तबो और ना रहे तबो।" अब नाय ने, ओमा से चुकबै करे, ओमा बाढ़त नाय। चुकबै करे। तो हमका का करे क्या है, जब भे है जैसे मन कहा वैसे। अबे बियाह शादी करे के ही मारा हम जोर जोर धरे यही ना। लेकिन कुछ ना, हमार का तो लगबे नहीं करते, अब और का बताई। सबसे तज मेहरारू है, वो बेटवा जवान भा हो, ना कह सकती कि अबे इतना दिन खट के आया, तुहू सभे जा कतहूँ कमा। ओए जे कहि दे, हैं? तो बेटवा जौन कहिए उहे वो सुनिहे। वो अगर आमे की इमली कहि दे, तो इमली मनिहे, और बेटवा कहि दे, "ई बबूर आ, चाहे आमे रहे।" भैया, जितना तोहरे राज में सुख की और कमाए कमाए देहे, उतना बेटवा केहू दे ना सकन। अरे, तो अबे का? बाबू। कसो? कहत ही। हाँ। अब दूसरे काम करत हम उबिया गया ही। और हम जौन अटे, एटीएम का दुकान बनवावा। हम आपन दुकान खुलवइया ही। दुकान का हुआ भाई, जौन अटे, कथक दुकान करब्या? अरे, ये कपड़ा उपड़ा खोलब दुकान, और का करबे? और कुछ पैसा हमका चाहिए। अरे यार, कुछ ऐसा काम करता कि उहिम से कमाते, उहिम से लगौते। आखिर रखा पैसा, धरा पैसा, तू कितना जौन अटे लगा, तू का कइ लेब्या, हमका बताइ द्या। देखा बाबू, हम रोज रोज काम जौन अटे नहीं करा चाहते, दूसरे के 2 दिन काम करा, तीसरे दिन छुट्टी, ऐसी बढ़िया आपन रहे तो हम डेली जो है ना दुकान खोल के बैठा रहब ना, तो अउबे करे, ओमन जाए ना। यदि बनवा दे बाबू, जानता है, हम कहा थे कि दूसरे से हमका तेल लगावे वाला काम अच्छा ना लागत है। हम खुद ना अपने पैर पर खड़ा हो जाई, काहे बिना दूसरे गुलामी करी, हैं? और अपन दुकान रहे। ऐसन कर, कपड़ा की दुकान पर है तो हमका बहुत कम छोट मोट दुकान पर है, चानस रहत है। काहे से कि अब तो दुआरे दुआरे देत हैं हर एक चीज। अरे और कौन धंधा छोट मोट सोचा हम कि सुना, हम बतावत ही। तू जौन अटे, कौनो कपड़ा के दुकान पे पहले करा नौकरी, महीना, 2 महीना, 4 महीना ओका समझा पहले। हाँ, सीखा। ओकरे बाद भाड़ा पर लइके कौनो दुकान खोलवा देबे, जौन तोहका जमे। अरे, यह अब नीक ना लागे ना, दूसरे के हियाँ जा, अब कहा कि भैया हमका रख ले, तो चला उनके हियाँ 2-3 महीना करबो करा तो का देइहें, और फिर अपने मन से देइहें हमका, फिर कहिया ना ले 50 रुपये ले ले, 100 रुपये ले ले। एक काम करवा। अरे तो भैया हम ही कहत है, 100-50 दें चाहे 200 दें, नहीं चला हम बात कइ देब कतो, तू जौन अटे 2-3 महीना कइ लेबे, तोरी समझ में आ जाई। नाही बाबू, एक काम करा, 2000 रुपये कमरा ले लेते ही, ओमन फर्नीचर उर्नीचर सब बनवा दिया और ज्यादा से ज्यादा 2-2.5 लाख रुपया ओमन खर्चा कर दिया बस। बैठे बैठे बाबू विश्वास माना, 1500-2000 रुपया कतो ना गया संझा ताई, एका मान के चला। और द्या हमका बस, हम ना जानी, हमका तो काम न जाब सीखे, हम सब सीखे ही काम, हमें सीखे क्या है? ते तनी रुपया हमरे ना आया, लई चला 2-2.5 लाख ओम लगाई द्या, 4 दिन में कहबे हम करबे न करब। हाँ, ई हमसी न होए, वो अकड़त रहा, धंधा उंधा बहुत शांति दिमाग के आ, समझ गया? तो कसब दुई बात के बोल दे, जब बाप महता हमार ना सुन सकता तू सबे, तो तू ग्राहक के सुनबे हो? और काहे ना सुनबे? हमें का कहे, कराइन के रहे बाबू, कहिए इतने का है, इतने का, हम कहे भाई परता ना है ना, भाई हम ना दे पाऊबे, बस खत्म कहानी। एह तरह भैया ना होए काम, जौन बता दी, हमरे इतनी रुपया नान हम चली सब तू सबे, एक जने लाई गए 1 लाख रुपया हुआ गवाए के आए, हैं? चला ठीक है, जिन दे, जाते ही अम्मत का है हम, हाँ। बस, ये है। ना, अगर ना, हाँ, ना बोल दी कि जो ना कहे, वो कर दे। ठीक है, करें सब क्यों। अब कतो न जाब, चाहे जौन हो जाए। का भा? हाँ, हम अम्मा बैठ खाबे, बस सीधी बात ये काहे है। बिना? बाबू से कहे जौन हमका कपड़ा के दुकान खोलवाए दे, हाँ। तो कहा था जौन अटे, तू जानत ना ना, तोका जानकारी ना है ना, कुछ जिन करा, कहा था जौन करता उहे करा। बाटन दुआर बा? दुआरो बैठा और एक चीज बताते ही, अगर दुकान न खोलइहें तो हम अउ कतो कमावे ना जाबे, अब बैठ के ईठा आराम से खाबे, कतो न जाबे, पहले बताते ही हम, हाँ। अरे तो यहीं कमाबे ना तो का खाई जाए हम कहा हम कहते दुकनिया खोलवा दिहें, 1000-1500 रुपया हम रोज कमाबे, हाँ? चलो ठीक है, जाते ही कहे हम। लेकिन जौन हमार सुनते नहीं ना। हाँ, तो जात है, कैसे ना खोलइए? कहा कहीं ओकर दुकनिया खोलावत ना कहे का? अरे दुलहिन, दुई पैसा कमान अहाँ, धरे अहाँ, आधी उमर तो बीत बैठ गई। जा, समझा देते हैं। भियान और कौनो कार भना, तुहिन दुई जने कहाँ, का करबे, बियाह गवन करे के बाटे, और आगे देखे के बा। अब लटेर सब हाँ, हाँ, फिर तो नौकरी पाइए ने। मतलब ये हमका समझाइए अब, मतलब बेटवा हमार कमाए, दुकान खोलावे कहता, तो हमें कौन समझावे वाली बात हम है? कहत है, वो कहत है, 2-2.5 लाख रुपया लागे, तो ऐसे ऐसे सब एक जने के जौन तो देवाऊ हूँ, 1 लाख रुपया लगे नौकरी ले बरे। आखिर कहाँ के नौकरी, हम पूछते रह गए कि के आ, कैसे आ, चला हमका मिलावा, तो कहेन ए जइहें तो हम जाबे न करब। ती का मतलब आ, जौन तोहार सब एक मन कहत आ, वो करता, हमार कौनो वैल्यूए ना है, हमार कौनो इज्जत ही ना है ना। हम कहत है दुकानिया रहे, कमाइए तो आपन जानत हो दुकान रहे खुद का। तो उहे तो उनका कहे कौनो कपड़ा के दुकानी पे कर ले 2-3 महीना नौकरी, तो समझ में आ जाए ना कौन कपड़ा कैसे आ, कैसे बिचात है, हैं? तो कहा मतलब हम एकदम उनके हियाँ कराई जाए, तो ओकरे बाद आपन दुकान खोलो। अब जो शुरू से खोला जाए, आपन सिखाई वही में। हाँ, इनके ई विचार है कि शुरू से ढकेल दे। लखत यहाँ कि इकट्ठा एक दाँय की हलोट दे। हम कहत ही बूढ़ा तू ढेर के बोला जिन, ठीक है, हमार लड़की आगे ना बढ़े, तू तो लखत या कि रह जा। अरे हाँ, हम तो दबाए नहीं है। तू हमका दिमाग जिन देवा करा। हाँ। अरे इनका लिया ले चली जा हियाँ से। अम्मा तू कहाँ हियाँ चली जाऊ? हम खाना निकाल के तोका हेरत है। हाँ, यहीं हमारे घर समझावे, ये समझाई दे। हाँ, वो कहीं, वो तो सही कहत यहाँ। सही का कहत यहाँ, जो कहती तोका सही लागत है, लेकिन हमका ना सही लागत है। जानत यहाँ जब केहू कहे सुने ना चलतीन, तो का तू हियाँ चली आए है समझावे? अरे भैया, ना आओ। आपन घर संभारी ना पवइये, हियाँ आया संभारे। हमार घर तू संभार देत या तोरी की ना, हम ना है ना। वो हमेशा अपने मन से अधूस ऊपर रहा थी, तू आज का नीचे हो जइहे का तोरे समझाए? हम कहत हई हम अपने घरे के मालिक नहीं, तोहरे घरे के, तू आया बहुत बोलत गया। ले लेन के चली जावे दुआरे जिना में बस दोबारा। चला माई, तू बिना मतलब आया बहुत सास पतोहिया ज्ञान दे। मलकाना ले हम ना आए। जा, जा, काकी, चुप रहा। अच्छा, चुप ही रहा। हाँ। खूब का तो चुहली ही, अब नहीं तो का चुहली, उनका ना चुहली तो। हाँ। चुप रहा। अच्छा, ठीक है। हमका सबको बोलने की जरूरत ना, ना चाहे तू गिरा कचरा। ठीक है भैया, जा। हम कहत हई हमार साँड़ तोहरे का करे बिना। अच्छा, चुप ही रहबू, हाथ जोड़त ही। बेटवा कहत यहाँ साँड़ पाले है, तो पाल ले। साँड़ पाल ले। एक बेटवा बा रहे पावा दिन के मारा। कमात हाँ दुई पैसा बहरे हाँ तबे। कमात हाँ, कमात ना हमका ना दे देत हाँ, ठीक है? हमरे के देलक केहू कहे वाला ना हो, तू ही सब करावत हाँ। और ओका देख ताक के दुकान ओका देख खोलवाए, एका बताए देते हैं। अरे हम कहत है तू तो बतिया समझा, कम से कम ये लड़कियां हैं इनके बुद्धि ना है ना अबे, तो कम से कम तू तो समझा कि जौन रुपयुआ धरे ही हम कहत है बिहान हथवा से एकदम चला जाब, कुछ न बचे। हम कहत है रुपयो तनी धरे ओकर लगाए देबे तो हम कमाइए दुई पैसा जाऊ। ठीक है, ज्यादा दिमाग जिन दे हमका, जितना खातिर उतना कह दिया बस। वाह, वाह। सबको मिल के नाश करे पे लाग हा, नाश करे पे उतारू हा और कुछ ना है। ठीक है, करा का करे के है, जौन मन कहे तौन करा। बात करता है। ए, यहाँ छेड़ी हमसे उ करी है बराबरी। आईफोन ले यहाँ 20,000 का मोबाइल ही चाइना। चल तही कह दे, घरे वाले दइहें पैसा, लेब आईफोन, ओकरे बाद इनका देखाउब, देख लइया हमार औकात। हाँ, हाँ, हमसे टक्कर ले। का 2 दिन के अंदर हम देखाउब। अम्मा, ए अम्मा, कहाँ सब चला गए ना अम्मा बाबू? खैर, बाबू से कौनो मतलबे ना। अम्मा, पता नहीं कहाँ सब चला जात हैं, घरा दुआरवा छोड़। अम्मा हो। का बा? का तू चाहत यह? अरे हम का चाहत ही, हम तो ये चाहत ही अच्छा पढ़ा लिखा, और का चाहत ही? पढ़ी लिखी कि बाबू की तरह ही हमहू बैठ के चूल्हा रखत रही? हम कहत ही पढ़बे लिखबे, नौकरी पाती करबे, बाबू के ना बैठ के हियाँ का करबे? पढ़ाई लिखाई के मतलब आ कि आहा 2-3 महीना के कोर्स। हाँ, ई हमका अब खराब लागत है। तो का चाही ओका बतउबे? हमहू होइ गया ही अब जिम्मेदार। अब ओका बतउबे का चाही, कोर्स का है चाही तो मतलब आ, उस जाए के परे लखनऊ तैयारी करत, हुआं कमरा के भाड़ा, रहना, खाना, मजे के पैसा जाए। तब तो लगबे करे। अब हम सोचत ही हमका एक खरीद दे मोबाइल, ऑनलाइन हम पढ़ब ही। तो ठीक है, खरीद ले, लेकिन ओकरे बाद, हाँ, बहुत होई गवा। हम कहा थे, एकरे पहिले तू बताए होते तो हम खरीद दे होइत। अबे तक कहाँ रहे हैं? कहाँ रहे, कहाँ यहाँ ही रहे गाँव में। चलो ठीक है, खरीद ले, हाँ। हाँ, कब करके हमका चाही, कल के डेट में चाही। चलो ठीक है, चलो तोर बाबू से कह दे, खरीद दे। अरे तो होई गे बाबू। का होई गे, हम कहत ही, कितने के मिले बताऊ बिया? ज्यादा महंगी ना है, 60-60 हजार के मिल जाए। हाँ तो ठीक है, खरीद ले, का हम रोकत ही? अब बाबू रही वह बैठा तो वहाँ। हम कहत ही पैसवा तो नहीं देंगे, बैठा है, बैठा रहते, वैसे का मतलब बा? ओ, तो हमका ना लागत बा। देंगे ना, कैसे चलते ही, हम कहा ऐसे कैसे बाग न देंगे? चला कह देख ले, हाथ ना दुआरवा। वो खनवा बना? खनवा बना है, कहत ही। हाँ। इनका मोबाइल खरीदे के है। हमहू कुछ करब कि ऐसे घूमबे करब? का करबे तू? हाँ? अरे पढ़ ओढ़ के कुछ बना बना कि बस इहे घूमबे करब हमें। तोका तू जाना, हमरे कहे चलता हा, हम जौन कही तोका मानत है, ओका सुनत है तू? हैं? सुन ला तू, हूँ। मोबाइलवा बिना पैसवा दे के खरीद ले, तब तो पढ़िए। जौन मोबाइलवा ले रहा का? वो खराब होइ गया बा। कब के खराब होइ गया? बीसन दिन होइ गया। अच्छा। खरीद दे दूसर। स्क्रीन ओकर फूट गए। का करी मोबाइलवा? पढ़ा वही। पता ही है इनका। क्लास चले। कब से ऑनलाइन अब क्लास ले लागे तू? अब यह ले ली मोबाइल, बस काल, आज ले ले तो कल है शुरू कर दे। हम कहत ही जब लखनऊ रहिए, हुआँ रूम में भाड़ा देवे, खाना खर्च के लागे, हिये मोबाइलवा रहे तो अपन घर ही में पढ़िए। ये का करे लखनऊ इलाहाबाद जाता हूँ? तो उहे पढ़े बिना तब। अरे पुरानिया मनई है, इनके समझ में ना आए, मुँह फिरवाए, कौनो मतलब ना रहा। हाँ। कितने के ले गया है? ज्यादा ना महंगी है, 60,000। कितना? ले। 60,000। 60,000 का मोबाइल तू करबे का? आए उहे 60,000, उहे अरे, अब ना देखो, ठीक है, हम चिल्ला रुक जा, देंगे ना कैसे? हाँ, वही। देख के है ना, ओका बतावा। हम तो पहले न जानत रहे, ना मिले ना, तो हिन कहू चला नहीं। हाँ, तो कैसे ना देगा? लड़किया का आगे बढ़ावे के पैसा देंगे परे। अरे, लड़किया का आगे बढ़ावे बरे 1 लाख रुपया लग गया है ना। जब हम पूछे कि हम साथे चला चली, के का देबे पैसा, कहा हना ले तुहिन जा, हम जाबे न करब। गड़ा मुर्दा उखाड़ब शुरू। हाँ? आखिर रुपया के का देहा, कुछ ओका बारे में बताया ना है कबो। हम कहत हई, अबहीं जौन बात के हो, अरे, जौन होई, ये होई, या वहीं मौके पे देखा कि मतलब ऐसे ले जा, इहो 60,000 रुपया, इहो मोबाइल ले ले, ये बाद में कहा कि होई। अरे, देख ले, लइके आउब कि ना आउब। देख, ये है कि ना? मतलब जौन चार पैसा धरा है, बिना उछिन्न कइ देहे तू मनबू ना। ले ठीक है, रुपया हुआ है कि देखे, ठीक है, लड़कियन की जिंदगी बर्बाद हो जाए ना, तो उ तोहरे समझ में ना आए। ठीक है, पढ़ा लिखा के भाई उमर ये बुढ़ा जी तब पढ़िए। चला जाए दे, हम अरे तोहरे ना घरे बैठी है, जी तू बैठा है ना का करे इनका? तो हम नौकरी कई की आज बैठा ही। हाँ, कमा ना 2-4 करोड़ रुपये, चुके ना वो रुपये तो हम नौकरी जान ला करे ना पाए, एह बिना बैठा। हम करे ना पाए जान कल की वो काल की बात मतलब कहीं ना पाए। कहबे करब की, कह दे, हम तो कहब कि घरे वाले की मर्जी समझान ला कुछ ना कह पाए आज तक। ठीक है, तो हाँ, जौन तू जौने चाल चलत यहाँ इनके सबे कहेम ना, सब जौन ते बिना गाढ़े गोबरे से लीप देहे ना, ये सबे न मनिहे ना तू मनबू। हाँ, अब मतलब कई दिन तब लीप दे रहे, रखे रहा रुपये। वो कहाँ 2-2.5 लाख का दुकान खोलाए दिया, आ ये कहाँ हमका 60,000 का मोबाइल चाही, 1 लाख एकरे पहले लइ गए नास के हन। अरे न देत हुआ भाई साहब, बतावा, हम ढेर चिल्ला हम कहत है रुपया रखे है, कमा के तो कामे में रखे है, लड़के बच्चे पढ़िए। चुप मार के पैसा दे दे, बेटवा हमार पढ़े, ठीक है? ओकर शौक ये पढ़ लिख ले, आगे कमाए अपन। ठीक है, जौन वो 60,000 दे, मर्द है कि चाहिन कहिए था, वो काज नहीं कर 60 है। चलो ठीक है। तब तो समकिया समकिया रखे जाबे। का बताई इनका सबे के, ये सबे त एकदम से लाग अहाँ नाश करे पा। अरे बेटवन का समझ ना आए पावत यहाँ कि जे अबे इनका ई हाल यह है त आगे चल के करिहे का। ठीक है, का करे के है हमका, जौन नसीब में हमरे लिखा होए उ तो होबे करे। दई दें, बर्बाद करें, का करे के है। जो हमरे बारे में सोचते ना है ना, हमहू अब बैठ के आराम से खाब, बस सीधी बात ये है। हो ये का बात तू बरबरात है? हमका ई बतावा, हमरे बारे में कुछ सोचबे कि नहीं सोचे जावे, पहले ई सोचत बतावा। तो भाई कहे थे दुकान खोलावे के उनका। तो का भा, काहे देर लगावत? कहाँ गए बाबू? अरे, कहे पैसा दे, जाई हम अपन व्यवस्था करी ना। रहन तो दुआर में गा होइए कौनो मुँह। अम्मा ई जान ला कि भाई हम काम वाम न करब, पहले बता देते ही। हमका अब दुकान खोले के, खोले क्या, कुछ अरे करे तो के खोला है? दुकान, हम कहते ना कि कुछ दूसर कुछ करा तू, कमा दू पैसा। कहाँ गए बाबू? चला देवाओ पैसा हमका। जात ही देखे कहाँ बाटे। जा देख के आवा। कई दिन आखिर हम दूसरे के जौन अटे हम गुलाम बना रहबे, हम स्वतंत्र रहबे। दुआरे नहीं, नहीं, अब का जानी कहाँ चला गए, पैसा मांग लेहन लड़कियन, दुआरे छोड़ के चला गए ने। इनका ये आदत क्या है? का भा? आइए ना दुआरवे। खटिए छोड़ के तो लापता हो गया अबे है। तक का दुआर ये छोड़त ना रहे 24 घंटा। ए, कहाँ गा होइए हम जानत ही। कहाँ गा? ए, गा होइए उन्हीं की और कहीं जा सकत हैं, माई की यहाँ। चल। और बताइए इनका। का भैया? का बताई काकी? हाँ। हमरे त इतना दिमाग में टेंशन होइ गया है कि का बताई। जब त हम नौकरी करत रहे तब इतना टेंशन ना रहत रहा। होए त हवे। समझ गयो? अब एक जने कहत रहन तोरे सामने कि कपड़ा के बरे जौन ते दुकान खोलब कपड़ा के। एक जने आएन त कहत हैं, हमका मोबाइल चाहिए। वो 60,000 का। अरे बाप रे। हाँ? ये सब अब हमार एकदम से जान ले, अब हम करी त का करी? है कि एक दिन जौन चाल चलत यहाँ बेटवन का लइके, इतना रोवे त कहे, "हम ना मर गए त देखाई दे।" तोहरे घरे के लीला अइसन अपरंपार बा। मुला माई, तोका बोले के जरूरत ना है ना, का कहिन ही? कहीं का, हम उनके दुआरे गए ही, जो आवे यहाँ लड़कियाँ हैं तो दुख सुख तो सुनो। अरे, वो बात ना छोटका, हमार कहे के मतलब ई आ कि दुई जने सयान होइ गया हाँ, इनका सबे खुदे चाही कि जौन टे दुई पैसा कतो निकर जाए, कमाए। अरे, जरूरी ना कि सरकारी नौकरी मिले, कतो नौकरी में धंधा कौनो कइले तो छोटे शुरू की जात। एक जने कहत हाँ, 2-2.5 लाख रुपये लगा द्या, वो कहत हाँ, हम पढ़ब, हमका 60,000 के मोबाइल चाही, ऑनलाइन पढ़ब तो नौकरी मिले। हाँ, वो पहली बात तो वो गंवार यहाँ, उनका कुछ पता ना, इन्हन जौन बहकावत है। ना, ना, गंवार ना, ना, बहुत होशियार यहाँ, तोहार हथवा कइ देइहैं खाली। अब ना सेटत यहाँ, हथवा खाली हो जाए तो और न सेटी। तू एक ठी रोटी न पउबे। मुला एका जिन कहा, नहीं जइहें बड़कऊ बता दिहें, तोहार जीव घेरिहें फिर। हमार जीव का घेरिहें? अरे का बताए देब जौन आटे। हम कहत है हियाँ का करता है आइके? या हियाँ आया दुआर रखावत है। हियाँ आया दुखरा रोवे घर एक बात। कवन दुखरा रोवत है? तो दुआरवा रहत का भवा, हम कहत है। जा, जा दुआरे, जा भैया, मैं हम कहत है कि मतलब हम कतो आ जाए ना सकी, कतो आ जाए ना का, हम मतलब कोनो जरूरत पड़त तो का चली हेरी गली गली हम। एक ठी सकरा खरीद ले, खूंटा गाड़ दे, बांध दे, हम तो तू जिन बोला बस। कतो जाबे जिन करा। ओइमे बांध दे, पर हम तुमसे ना बोलत ही। तू तो जिने बोलू। कहाँ तोसी बोलत ही? एक आकरे उबे कर फिर रोक ले। अब बाबू, अब पैसा के नाम ले तू घरे छोड़ दे। पैसा चल के पैसा दे। हमका 2.5 लाख रुपया चाही दुकानी खातिर। दुकनिया तलिया यहाँ का तो। हम सब देखे ही, तू देबस अकेल। पैसा के माई पहाड़ चढ़ाती, पैसा देबस तू। का बताई घूमत हम? ना है ना हम। अबे सोच समझ ले, हम कहत है। हम कहत है का सोच समझ ली, लड़की हमारे आगे न बढ़े, ना कमाए खाए, तोरी ना घरे बैठे रहे तो ज्यादा ठीक है का? आज घरन बैठे रहन तबे रुपयो मांगत या। माई, तू हम कहत हई मांगत हमसे तो हाय सिनाय होत है बिना कहे। मांगत है माई। हम कहत हई तोहार कमान ना मांगत हई, अपने कमान वो नहीं कहत है कि ना कमान होत है। नोचत रहा तू। चला हम आवत है। हम अपने बाप को मांगत है कमाई। हाँ, ठीक है। ले जा। चला हम आवत है। चला। जा दे। चला आवत है। कमाई के धरे रहे नहीं, तबे आज सब गल्लू गल्लू नेसकत है। का बताई? देखा बड़का, वो आवा जिन करा दुआरे हमरे, जब तोहरे दुआरे काहे के नहीं है? बोलिन, काहे के नहीं है? बोलत यहाँ। आई हैं। जब गोड़ कह के वो अपने जात यहाँ तो दूसर के का करे? तो हाँ, मेहरारू लड़के वैसे है। ऐसा है काकी, अब हमहू सोचत है काहे बरे किचिर कचर करी, उठाए के पैसवा दई देब, आ हमहू जाबो न करब झाँके कि काव के लेत ह, काव ना। जा, पैसवा लइ ले, अपन जौन मर्जी तौन करा, बर्बाद कइ देबे तौ, और बर्बाद त हम वैसे वही। हमार जे एक पैसा की इज्जत ना, न बेटवा करे, न मेहरारू करे, हैं? नहीं, नहीं करते। अच्छा, जो पैसवा सब दइ देबे उठाई के, तब तोहार कितनी बड़ी इज्जत होए? कुछ अब ना। तो बाबू कह के मांगत हाँ, वो कहत यहाँ दई दे, दई दे। जब रोवा जिन तोहका पत के बात बतावत हई, जब पैसवा दई देबे, हथवा खाली होइ जाए, तब तोहार कितनी बड़ी इज्जत होए? रोटी न पउबे, रोटी न पउबे। मुला हमरे ही नहीं समझ में आवता, ई बतिये दीदी ना, हमार जिंदगी बर्बाद किया है इनके सभी के, हमार के सुनबे नहीं करते। रोज जिन जा दई दे। कुछ जिन कहा माई, चाहे दे, चाहे जिन दे, जानतिया भियान तुहिन के कहे, उनका मेहरारू बहुत नाकिस गया है। हम कहत हई हम या रही या मर जाई, लेकिन इनका जौन चाल चलती यहाँ, ये बेटवन न इनका रोवा में तबे कहा। अरे जब रोवइहें तब देखा जाई। अबहीं तो उनका कोई फुलानिया है, अबहीं तो नौकरी करे जात हाँ सब। जाए करन। अबहीं आगे पीछे तक ना सोचत हैं, वह निकुरे तक सोचत हैं।